ई बुढ़वा नदी गाड़ा कहे कि कूलर लियाई दे, त नदी गाड़ा कूलर ना लियाई दे, हैजा काटा। कौनो चीज कहा ना त अबहीं सुने ना। इतने गर्मी में बताओ घरे में सोवाए, एक तो कहे है कि मोट मोट सरपत रखा, त रच के पतील पतील सरपत रख दे, ऊपर से पन्नी डाले बा, कुल आँच लगा त घरवा में कैसे सोई हम? दिमाग नाय काम करता। खाली एक एक थरिया दई दे, भर लेही, तो उनका छदरा भराई जाए, छदरा भर लेही, निकल लेही। और कौनो होश चेत बटवाई ना करा, घरे में कुछ बा कि नाय बाटे, ओकर कुल थोड़ी न ख्याल होए। खाली कहि दे एहर ओहर छिनराई करे के, तो जही कतो हो ओकरे मेहरारू खड़ा होए तकी, कतो ओकरे मेहरारू खड़ा होए तकी। एके बदे बहुत तेज इनका दिमाग चलत है। नदी गाड़ू मफुकौनू आ जावे ना तो बार देब इनकर जरिन जही नदी गाड़ू। के गरियावत ही आज? का जानी कहाँ गवा बाटे, आवतो नाई बाटे है। का गरमान आज पर तो ये नाई समझ में आवत है। अरे राम रे। का बा पतोहू, कैसन बड़ी गरमान हौ? आय। कूलर लिया तो कूलर लिया है। अरे तोरे मौसी के लिए गाल है, कैसन हमें मारत है ये? क्या है, ये बताओ बुढ़वा, तोके कहे रहे हैं कि कूलर लिया के रख दे, का कूलर लिया, इतनी गर्मी में घरे में सोवाता, कहे रहे सरपत रच के मोट मोट फैलाए, तो पतील पतील सरपत फैलाए के ऊपर से पन्नी डाल दे, कुल आँच लगत घरवा में आवता, रच के रहाई को जो देख अंदर, जो। ओ, आज तू बैठी हो यहाँ मालकिन बन के, तोहार मौसी मौसा यहाँ ये पहुँचावे, हाउ मड़ैया कैसे छवाए रे? तो आज तो तोरे घरे है, तो हमार मौसी मौसा का करे लिया के पहुँचाई है? तै मरबी ना, तोर हथवा तोड़ दे, समझी? अरे तो जनता ना, तोहर तो, तोहर के ना, तोहर मुड़वा उड़वा कुल कपार सपार फोड़ फाड़ दे। नदी गाड़ू नहीं ते। तू ढेर बोलू जिन, समझू? नहीं बोले मत बुढ़वा, के जान ले, तोरे ऊपर एकदम दिमाग खराब होई गवा बाटे हमार। एक दिन तू का चुम्मा दे गई, एकर का समझे तू, वही से हमें बड़ा के मेल रोज करत हूँ। हमहू चिल्ला के बताई कि तहू हमसे तई कुल चीज करवाए रहे, तबे हमहू करे रहे। ई के नाते, का समझी? करवाए है रे तो बुढ़वा, हम का करवाए बताओ ते? खोल के बताई दे सबके। हाँ, बताओ तई। बताओ तो का करवाए है? तैसे आज ना, तै आज गरमान है ना, जब ठंडाबी तब तैसे मिले हम। ठंडाबी? हाँ? एके जान ले, अगर हमरे घरे में कूलर ना लगाया, आज हम ना खाना बनाए, ना तोहे तो और ना देब खा के, जो एक थरिया खाए के चाहत है ना, खाए के पड़ जाए, खाए लेबा, निकल लेबा। कौनो भैंसी से कम हो, एक एक थरिया जौन परोस के भका भक ओलियाए जात तो है। उतना हम काम करी थे दिन भर, तब खाई थे। तै तो जाबे चार गाँव मेहरारून के ताकत है, छिनराई करत है, कतौ से लात खाई के अइबे, कहबे, "हे पतोहू, हे ही गिर गए रच के तेलवा लगाई दे तू, हे कह दे तू, खनवा लिया दे तू, तू खाई ले, खाई लेबे, लात खाई के अइबे, फिर भुलाई जाबे, फिर जाबे उही ओकरे भतार दुकान।" त 3 साल से विदेश हौ, जब लिपस्टिक कम होए, बोरोलिन कम होए, त एक आबू बुढ़ऊ हमार फाटा जात त हे अवसर में। अरे जा, रच के सामान का मंगवाए ले, तुमसे तय कर, मतलब तू हमके इतना ताव दिखाइबे? सामान ही ना है, का का ना मंगाए, कुल चीज तो 3 साल से लियावत है। क्या लियावत रे? का तो से हम मंगवाए हैं? कुल चीज लियाई थे हम। का तो से मंगवाए, पूछत है, बताओ। का मरबी रे, हाँ? मरबी हम्मै? तोर हिम्मत कैसे भई हमें मारे के? हाँ? तो हिम्मत कैसे? हिम्मत हो। क्यों रे? अरे मायर, अरे, अरे मायर, अच्छा कुछ ना कर, कुछ ना कर। नहीं, नहीं, बोल, मार के नहीं। नहीं, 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 ना मारब, ना मारब, ना मारब। जल्दी। ना, ना मारब रे, ना मारब रे। ये फंस गया ना मारब। मरबे ते, मरबे। अरे मायर, अच्छा कसम खाती, भगवान कसम हम ना मारब। नहीं, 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 कसम खाती ना मारब, अरे मायर। नहीं, नहीं, कसम खाती, नहीं यार, कसम खाती, कबो न छुइब, कबो न छुइब, कबो। अरे हम अपने मरा हुआ दादा कसम खाती, कबो न मारब। हाँ, हाँ, हाँ। आज हमरे घर में कूलर लगे कि ना लगे? हाँ, लग जाए। लग जाए ना? हाँ। तुरंत जो, तुरंत ही। हाँ, तुरंत ही जाए। हाँ। जात है। हाँ। ना लियाई बे, का करबी? ना लियाई बे? ना लियाई बे? हाँ, लियाई, लियाई। ना लियाई बे? लियाई, लियाई। ना लियाई बे? लियाई, लियाई, लियाई। ना लियाई बे? लियाई, लियाई। तोर हिम्मत कैसे भाई ना लियावे, ना बोले के, हाँ? लियाई, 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 लियाई। ए, ई हमरे घर में ना। निकल, बाहर, बाहर निकल, निकल, जल्दी जो। ना लियाई रे बड़की भैंसिया, ना लियाई, ना लियाई। तोहन छिनरा मार के घर से भगाई। तोहन रुक जा, हम पंचायत बटोरत है, रुक जा। हाँ, हाँ, जो, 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 जो बटोर लिया, जो के बटोर के लिया खोए। ताई तो हमार कुछ उखाड़ी ना पाए, तो तोर पंचायत का उखाड़े? बड़ा आयन है। आज एके बुढ़वा के ना आज हम जहर दे के मारी ना आइब। हम एकदम इतना 3 साल से उपजा, जब से उ गवा बाटे, उतना नदी गाड़ा पता नहीं का करत हुआ, का नाहीं करता, कमाई के पता ही नाहीं चलत, ओकरे का होत, का नाहीं होते। अब पता नहीं, इहे बुढ़वा के हमरे जन, हाँ, होइ सकत है कि जाने ई बुढ़वा कुल पैसा लई लेत होए, हमें बतौते न होए। आवे त आज घरे अइही ना का, घरवा में त अइबे करही। ए भौजी, कैसन कक्का भाई भागत के गए रहे धोती बांधत के? त भागी ना, घरे में कहत है कहिए से एक कूलर लगवाए दा, कूलर लगवाए दा। उनका बेटवा चला गवा बा विदेश कमाए, ओ कमाई के पता ना चलत कि कमाई कुल कहाँ जात बाटे। कहत जात है गाहन पंचायत बटोरे, आवे त पंचायत उहो हम देख लेबै। लेकिन भौजी, तोहे सही बताई, पंचायत बोला कौनो फायदा न होई, पंचायत कौनो अइबे न करी पंचायत करे। कौनो जरूरिया नाई बाटे पंचायत आवे के, काहे के कि हम अकेले फरियाई लेब आपन। गाँव में तोहार न, तोहार और बुढ़वा के इतना चर्चा हो, इतना चर्चा हो कि अइबे न करी। अरे वह सिस्टम ये फंस गया सीएम। सिस्टम के? हाँ, राखे अब बुढ़वा, राखे अब पतोहिया के। नदी गाड़ू नहीं तो हट के चले जाए ना, जनता ना भे तो हो के का चप्पल लगाई देबै। आया है बड़ा राखे हमके। आवे तो जेके आवे के देख लेबै हम। अगर हमरे घरे में आज कूलर ना लगा तो आज हम देखा का कही थे, घरा दुअरवा कुल तोड़ ताड़ ना आइब।